बहुत पिरात है दिल्लगनी। तोरे नैहरवा कौनो सुअर उअर नाहीं जियाए है, तो तेल मिल जात एक पसर। हाँ, तो लगाए दी तो ठिकाए जात। जियाए हैं बहुत लोग, मिल जाई। तो अपने बप्पा से कह दे कि ले आवे। हाँ, चोटिया लाग रहा ना, वो पिरात होई। अउ कह दे गोहूँ बीवो ला दे एक बोरा। अपने हाँ ना आए बा, कहे के परी। बोए दी, पिछरा जात है। हाँ। नहीं दुनिया गोहूँ खाई, हम काउ खाब? तब वो है तो बोआव तो पड़बे करी। हाँ। भैया। का हो? मतलब आए नहीं कहा है हम। का हो? कि गोहुआ अबहीं ना बोआए। मने हम बिया का इंतजाम करी थे, काहे ना गोहुआ बोआई? तो हमार कहे के मतलब है, पहले नपाई लो, अलान होइ जाए, तब बोए गोहूँ। नपाई ली? हाँ। तब मने पिछरा जात है सार, कब बोई गोहूँ तो पैदा होई? पिछरा जाए चाहे भाड़ में जाए, नप जाए तब गोहूँ बोई जाए, समझ में आवा? तब के नापी? लेखपाल नापी और के नापी? नात बात बुलाए लो, नाप लिए, लेखपाल नहीं है तो पैसा लेहे, नहीं ले? नात बात के सहारे ना रहे तो बड़ा हरामी होत है नात बात, समझ में आवा? हाँ। हाँ। तब बुला लियो तू लेखपाल, हम का करे जाए लेखपाल बुलावे? का तू बुला लेबा तो छोट हो जाबो? मने सारे कोई कमाए ना धमाए वाला, कहाँ पाई पैसा, तब लेखपाल बुलाए तब पैसा दी हम। अरे कितना रुपया लाग जाए लेखपाल बुलावे में यार? हमरे कुछ रुपया नहीं है। कुछ रुपया नहीं है? हाँ। तो हम ही लगा के बुलवाए ली। तो बुलवा ले जा। लेकिन नप जाई तब बोयो। तब तय नपाए ले, तुअर गरज है, हमार गरज ना है। अरे यार, गरजिया तो दोनों जन का है ना। हाँ, तब तय बुलाओ। बढ़िया है, बुला, बुला। तू इसका नपवा ले, कुछ हो जाई, बुला ले बताओ। हम नाई नपवाइबे, जा नपवाओ तय। हाँ, तो बुला लेके आई बात। हाँ, बुलाओ, जा। हरामी साला, बहुत बड़ा हरामी है। होई तो गवाई कर। हाँ, कहाँ रहे देवर हो, देवर हो, तू नाई कम पर पते ही हो, अब सारा आग मुते है। अरे चलो, बंटवा लियो और का बाटे का बांट लियो। अब हम जाई थे, हमहू को जुगाड़ लगाई ना। हाँ। अपने पापा तो फोन लगा के बताइ दियो कि सोरिया के तेलवा और गोहूँ बीवा ले आवे। ठीक बा, हाँ। जाओ। साला दिमाग खराब करे हैं, जब कहो नापे के हैं तो जुरते चिल्लाए लगे हैं। ना वो तो लाओ बुलाए ली फोन की। हेलो। हेलो। हाँ साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे साहब, खेत नापे के रहा। अरे तो खेत नापे के रहा भाई, तब कहाँ नापे के? अरे कुछ नाव पता बताइबो? अकिल कटवा से बोलित है हम। का नाम है? Blood pressure. Blood pressure? हाँ। ये तो पहली बार नाव सुने हैं भाई। नहीं, थोड़ा अच्छा नाम सोच के हमरे घर वाले रखवाए दीनी ना साहब। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो जैसे कस खेत है, खाली है कि फसल लाग है कि जैसे नाली नरदहा के मामला है? नाही साहब, मतलब गोहूँ हमरे भैया बोआ जात है ना। हाँ, हाँ। तो हम कहेन खेतवा पहले अलान कर लियो, तब गोहूँ बो, तो उनके घरा के ना कहा है, तो मारे कुतार होइगी हमें। तब जैसे नाप दिया, तब बराबर बराबर कइ दी कि कुछ ज्यादा है तहार? जैसे हम सोचे रहे हमार कुछ ज्यादा कइ दिया, तो और बढ़िया रहा। तब खर्चा लागी भाई। अरे साहब, खर्चा का बात ना है, खर्चा आपका मिल जाए, लेकिन हमार कमवा तो हो जाए ना, उ सार थोड़ा हमसे उम्र दराज है और देहियो में आए। अच्छा, अच्छा। हाँ, तो साहब, कौन मेर बैठवा दियो हमार। ठीक है, ठीक है। तोरे भाई का नाव है? बिगाड़ू नाव है। अच्छा, अच्छा, बिगाड़ू, बिगाड़ू। ठीक, ठीक, ठीक। ठीक है साहब, नमस्ते। आई है। नमस्ते। अब अइहैं साहब नाप के जइहैं, तब इनके बताइब सार के हम। रुको हे लेखपाल साहब, नमस्कार। नमस्कार, अब अधिकारी होई तो ये मेरे कहे रास्ता रोकत हो भाई? अरे रास्ता रोकी थे, काम से रोकेन है तुम्हें। हाँ। कहाँ जात हो? जा रहे हैं, इनका मामला रखे थे कि जाई नाप के निपटाए। का नाव है? नवा का बता रहा हो? Blood pressure. Blood pressure. वो हमार भाई हुए, बहुत बड़ा हरामी है साला। अरे तो हमसे छोट है। चाहे जौन, वैसे हमने का लिए देखे भाई। अरे सुनबो बतिया हमार जौन कहित है। हाँ। जैसे हमरे मामलवा हुआ है, हाँ, हाँ। वो जौन नापे जात हो, तो ऐसन करो लेखपाल कि कुछ खर्चा पानी हमसे ले लियो। हाँ। और हमार वाली किहो। अच्छा। हाँ। तो कितना दे देबो? अब जौन कहो दे दी, 100, 200, 500। बस, चलो, चलो। तब कितना चाहिए भाई? सार, 100, 200 रुपया कहते मुहताज हैं सार। लेखपाल का लड़चट्टा समझे एकदम। ठीक है साले, हरामी साले नहीं कहे। अब बात बढ़ाओ आगे। कितना दे दी बताइबो? 5000 रुपया लिया। तो हमरे वाली होई चाहिए वैसे। तोहरे वाली वैसे होई। 2 बीघा तोहरे में चला जाई ज्यादा। 2 बीघा कहाँ चला जाई सार, 2 बीघा होए कि होबे ना करे। नहीं, नहीं, चका है कम से कम 7-8 बीघा का है। हाँ। मगर ये है कि कम से कम दी नहीं तो आधा बीघा तो पेली दी। हाँ, तो पेल देब ना अतरा। अरे, हमरे में नाई पेले कही था यार, खेतवा में पेल दिहो। अरे, वहीं पेल। हाँ। लाओ। कितना दे दी? 5000 भाई, 1 रुपया उससे कम ना होई। हमें गिने दियो। तू दूर रह। अनफिट नाई परे क्या है मामला? हाँ। बहुत रुपया धरे। अरे धरे तो कामे धरे हुए हैं सार, तो उसे का मतलब? चलो तब। एक काम करो, तू जाओ, हम आइत है, केउ जान ना पावे। हाँ, जाओ। अब्बे हमें जब बलवइहैं, तब आई। अरे उनके हम मुँह मा मूत मारब वैसे यार। कुछ जयराम पैराम नाहीं करब हम तुमसे। ना, तू कुछ बोलबे न करे, तोहरे वाली हुई। बस ठीक है, जाओ। कहाँ कुल जंगल उंगल में कुदाए लायो? देखाए तो नाहीं परत है कौनो। साहब आओ, यादे बाटन, आओ, आओ। आओ साहब, आओ। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। ई के है साहब? एक ठो चोदबैधा हुआ, बलाए रहे थे 300 का। चोदबैधा? और तू ऐसे ना बतवाओ। साले तो कोनो गलत बोले। अच्छा, समझ गया साहब, चमचा हुआ है। हाँ, चमचा। हाँ, यही मेरे कहा। तो के ब्लड प्रेशर आपे के नाव है? हाँ साहब, हमरे नाव है। तो का मामला है? अब देखो साहब, ये बिगाड़ू का खेत हुए। हाँ, हाँ। वो वाला हमार हुए। अच्छा। हम कहेन कि खेत जोतायो ना। हाँ। ये सार जबरदस्ती रतिया में आए, जोताई दीनी खेत। लेकिन बोए ना दिए, उनका सार का हम चाहे जवन हो जाए। नहीं तो बोए काहे देबो भाई, तो अन्याय करत है भाई। तो ये जैसे मेड़िया जौन ये जाते है, हाँ, हाँ। तो ये गलत है हो। अरे सीधा गलत बाटे, मेड़िया उल्टा बनवाए दीस बाटे। हमार खेतवा कम बाटे साहब। कम है? तब और का? एकरे मतलब ये हरियन दबाए दीस तोहरे बहुत दबाए है, जब जोतावत है तब दबावत बाटे हमरे में यहाँ। तो अब उनका हम कसर निकाल दी थे। साहब, तो हमार कौनो मेर करवा जवा जोर कहे रहे। अरे साहब, जोन कहेन जबान दिया है ना। तू यही लाके दे दो, हम खर्चा में भाई उधारी नहीं रहा। अरे साहब, अब ले लो जोन खर्चा पानी आपके हुए। तो 10,000 दे दियो। अरे साहब, 10,000 खर्चा पानी लेबो? चलो, चलो, चलो। जाई। अरे सुनो साहब, बलायन है तो कमवा कह के तब जाओ, खर्चा पानी आपका मिले 10,000 नहीं, 1000-1500 ले लिहो। भाग सारे निकहर, भाग मार सारे कहीं, तब बताई। मुँह फोड़ा रे बप्पा। कुत्ता मोती, साले। मोती, मुँह मोती। ए चमचमा तो चुप सारे निकल। साले नहीं कहते। अच्छा साहब, ये बताओ, 1000-1500 रुपया ना हुए? हुआ है, लेकिन हमें चाही। लेकिन साहब, 10,000 तब देबे जब हमार ज्यादा नाप के जाबो तब। तो नापब ना, लाओ। हाँ, तो ठीक है, 10,000 लियो। इनकम कर दिया जाए। 10,000 लियो, हमें कोनो दिक्कत नहीं, लेकिन हमार खेत ज्यादा होए के चाहिए। रही हो। लियो साहब, ढाई लियो का। का कहूँ बतायो ना। अरे साहब, कसम खा ली, हम केहू के ना बताबे, कानो कान खबर ना होई। ए साहब, 10 बीघा इनकम घुसेड़ दियो, मतलब 10 बीघा, 10 बीघा साले कहाँ है रे? अच्छा जब जरीबिया टूट गया तो मुँह मूत मारब तोहरे हम। 7 बीघा। अरे सारे, दूसरे के खेत हमरे में नपवाई देबे। हरामी साले, कब भाई तार कहाँ है हो? मरत हुए सार को लाड़ चाटत हुए वल्ला और का करत भाई, वो आई तब माना चाहिए। अरे साहब, तो नापो तो। आई गया, आई। ये नहीं हुआ? हाँ, ये नहीं हुआ साहब। हमें बुलावे नहीं चाहिए सार। का बुलाई, तोहरे ना देखात रहा। हो, क्या ले तू? तोहरे ना देखात रहा कि साहब खेतवा में खड़ा बाटे, देखो तब तो आओ। दूरबीन लगाए हन। दूरबीन लगा। ऐसा साहब का भोग बोलत है सार। अब भाई तोहरे सबका आपस का मैटर हो, का कुल हम ना जाए, हमार काम है खेत नापब। कहो। नहीं, उतार के तई देख लो मामला। वाह, साहब के देखाते हैं का? देखो, यह हुआ हमार। अच्छा। कहाँ बेसी जोता है? हला है, हला है। कहाँ हला? वो दिखात बा। सार नापे दियो तब तो जान पैबो, जब वे के वही हो। हमार मेहरारू हुए। हाँ। हाँ, रसियन से लायन है। रसियन से लायन। साथे राखी थे अपने। रसिया, रसिया। ए, तब मैं कहनी कहाँ हला है। वह कहा भाई। रसिया से नाय ला साहब, हम बताई। आज शब्द बात ना बोले। ए, बिगाड़ू, रसिया से नाय लेके भगा लेके आया, का बताओ? बड़े आए, बियाहे नहीं हो रहा अरे साहब। यार, तोहर सबका बियाह हुए, चाहे ना हुए, भगाई ला, वैसे का मतलब, लेकिन मेहरारू बहुत ठेठ ही एकदम से, कसम से बताई। सारे चौकी के बाद चौकम काहे ना होती, मेहरारू काहे भगा के बता दियो रे? बा, काम तो बताई दियो, सही वो तो जाने काहे साहब जाने, क्या हुआ साहब? इनसे ज्यादा डायलॉग तो ये मारा थी। नहीं, मेहरारू कही जबान हुआ तो कचर कचर काटा कर। हाँ, ये खुद घरा चार बात ये खुद पावत है साहब। चलो, का कुल हटाओ, हाँ। तहार नापी थे। हाँ, साहब, नाप के ऐलान कर दिए। हाँ? हाँ, देखो, का। ए, चमचाओ सारे। यार, अरे। ये का फिर यार। हुआँ जा नाप के लेके, नपते आओ, हियाँ धर। हाँ। बस हम जान जा, बताई दे, कई इंच है, कई कत, कई फुट है, कई लट्ठा है। अब जरबिया टूट गए रहा, तो फितवे लेके चला है। तो साहब, टेप से नपो। अरे, टेप से मान लेबो। नहीं। अब नापो, मानब। जैसे वो तारे लंबाई है, ये हो बताओ। हम मानब। हाँ। साले नहीं कर, का सारे? गोड़वा तोड़ दे रहा सारे। नहीं कर। अब अगर सारे मुंह मार बोला कब हमें 300 रुपया लाड़ नहीं दिया तुम्हें सार। अब हम देखा नहीं पिछवा। तो सार मशीन लेके आवत रहो। चुप रहो भाई, चुप रहो साला, थोड़ा सन क्या है। ये तो वैसे पैसा कौड़ी लेते हैं, हथवा गोड़ा तोड़ दे सारे। सारे? एक कम 14 लट्ठा। एक कम 14? हाँ। अच्छा, अच्छा। अब वो हरियो से नापो। साले सीधे 13 बताई दिए चाहिए, एक कम 14 का बतावत हो भाई? ना पढ़े लिखे हुई। लोग लागत। पढ़े लिखे होते तो इनका लाड़ चाटी यार। बस वही बात। हाँ। तब भाई एक कम 14 कहा था। तब असल में जाना ना है। सही धरे भैया टेपवा। सही धरी हो, धरे में बहुत आगे है। हाँ, हाँ, साहब, दिनों रतिया धरते रहा था हाँ, साहब। जाहिल धरे में आगे होत हैं। हटो ना मुँह। कितना है? 19। 19? हाँ। कौन अंक हुए हो? 19। 19 बतावा करो। हाँ यार, तो का 19, 19 चिल्ला? तब तो साहब हमार तो ज्यादा बतावत है पहले। ई सार नाप नाहीं पाई, तू अपना जो नपवा लेके आओ तो। चल सारे नहीं के। नाहीं जानत है हो। अरे तो सरियाई ताका करवा है, ताका करवा है। ताकित है, ताकित है। रुक जा, रुक जा, रुक जा। अपना आएगा। साहब, हमारे यहाँ तो 11 है। 11 है? हाँ। कहाँ 13 बतावत है यार। तब का या फिट ना होइगा तो इनका में घुसेरो, बात खत्म। दो हमरे में घुसेर दो, उनके में घुसेरो, हमार कम है ना। अरे वो दाल भात वाला घुसेर दिया। अब तोरे समझ, तोरे अँखिया मोतियाबिंद भया है। मोतियाबिंद हमरे अँखिया में काहे हो जाए हो? तोरे अँखिया मोतियाबिंद हो जाए। तो टेपवा ना देखो कहाँ गिरा। अरे तोहरे अब से हम बाज लेबो कि हमहू कुछ कहा? और साहब ना मानो तो चलो अब और एक चीज दिखाई दी। का दिखाई दी? पियर बैठा, सरहदो बैठा हुआ है। आओ दिखाई दी। आओ, आओ दिखाई दे, आओ। हम मुँहमा मोत मारत जे बेईमानी करे हुए का बताए दी। उ नहीं मुँहमा मोतो, उ नहीं बेईमान है। हम नहीं बेईमान। बेईमान तो सार तू हो। चुप रहो ना, अब फोड़ दे तो तू फोड़ दे, हाँ। हम डराइत ना है। हाँ, जाबो तू। साले, राते चला जाए कहूँ तो बिना टार्च मारे दिखाबो ना, डायलॉग मारो। दिखाई क्या लागे ना दिखाई सारे। हाँ भाई हो। देखो शादी पड़वा देखो। हाँ। बगल हुआ बगल खड़ा हो। यही तो बात देखो। लपर लपर किया है, केकर मेहरारू है हो? ज्यादा ही तो साहब भगा के लेके आए हुए मेहरारू हुआ है। काय बाजी तो से मेहरारू पूछा था, कोई मामला देखे आए हो तू? अच्छा हटाओ। मेहरारू पूछिए तो साफ है, साफ देखा। देखो साहब, ये कहाँ गवा है? ये सुनेरा मेरिया? हाँ साहब, देखो। अरे तो होछे, तू उसे का मतलब है, पेड़वा से रे? तो दादा यही पेड़वा बैठा के रे, चिल्ला ना। वह दे ई हुआ रस्ता, तीन मनई साथों साथ जात रहे पे। ए, चलो रे, हम नाहीं देखब, जाई थे। जब अब साहब, का मरे खाए। अब सीएम ना एकर निपटाए, तब भाई जाए। निपटाई थे। हाँ, निपटाओ। अभी पेड़ है। हाँ। हाँ। वो 11-12 न देखो, हाँ। यही पेड़ से बांध दोनों जने, हाँ। सिधवाई के बांध लियो। ठीक है। फिट, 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 फिट। फिट चुआ दो, मार बे झापड़ में फिट हो जाई। फिट करबो तो हमने में जाई, क्यों करम जाई? लेखपाल से ज्यादा जानत हौ? कौन लेखपाल जानत है? ना हाँ, तो साले हम वो वाली बात तब है ना, तब दूसर बात बतवाने हो। नहीं, तो बात की है कमियर? का एक कमियर करी? का भक्ति हो? कुछ ना, एक पर भाई यही बांध लेते रे। ठीक है। हमारे नहीं बांधे दिया जाए। ये है। वो का तो बांध ले। बांधी, हम नहीं मानब, बिल्कुल नहीं मानब। तू पक्का कागज बनाए के हमें दे जाओ, इनका बाप बांधे दे। ई नाप, तोहार नाप हम नहीं मानब। हाँ। हाँ। तब के जौन खुद के नपवा का मनबो? के खुद के नप? तू। अरे और आगे है कुछ, इन्हीं लेखपाल है खाली है? तो लेखपाल जो, अरे यार, कौनो भी काम होता लेखपाल तो आवत ना पे। लेखपाल ऐसे आवे, अंचक पंचा चाहे जौन कह दिया बस हम मान ली। चिल्लाओ ना ज्यादा। चुप रहो जाओ। लो साहब, होई गई। इन्हों करें। हेलो करो। का ना करो। दस्तखतवा। हम नहीं सहमत है ना। हम तोहरे अखियन पियल देब अब्बा। इज्जत हम से तोहरे अखियन पियल देब। साहब, ऐसे इनका मेहरारू मेहरारू हुआ है। 76 लागी अगर तनको टाइट आवाज में बात की हो तो। अरे तो हम अधिकारी होई। साहब, एक फोर्स मंगाओ तो मुँह मुतवा मारी इनके। तोहरे से सत्कारी। साहब, भैया, बहुत साहब, देखे हम। साहब। चल ले, हम रिपोर्ट लगाई दी थे। हाँ, हाँ। और तू बानो न बने साहब, जब ऐसे जब करे घरे कोनो काम करती आई थे, कहते भाग जाओ, 76 लगवाई दे, हरदम डरवा रहा था हम। अरे वो है, तू लिहा है ना? हाँ, तब लगवाइबे तो। ब्याह शादी बहुत इज्जतो करते, भगा लेके तो कौन इज्जत? हम मानब नाई तोहार लेखपाल, एक नापा जोखा, हम दूसर साहब, मामला यहाँ बताइए, यहाँ बताइए। छिना रही हो। हाँ, हम लागत ही ना साहब, कब कहो हम ही लाइन मारे लागत ही। बस पटाए नहीं लेते हो। हाँ, बस बजाई दे, वो करना ही तो आदत। नहीं, वो सार चाहत कि बजाई दे, खेतवा पूरा हम जोती। एक काम करो, हम जाइत है, हाँ। और तू और रिश्तेदार बुलाई के बांध लियो, जबरई कुछ बोल जबरई ना, हम तो कहते पैसा दे के गुंडा वाला इनका सार का अधमरा करवाई दी। कुछ भी करो, बनवाई लियो को। ठीक है, ठीक साहब, ठीक है साहब, जाओ। तब यहीं से बांध लियो भैया। हाँ, ठीक है साहब। बांध ले हैं। ये नहीं। कोई हिम्मत तो बांध है? फरोहा कहाँ है? जाओ ले आओ, बांधा जाएगा। के फरोहा ले? बांधा यार, जाइए। तू चुप रह के बताए। सुन ले, हे। चुप नहीं रहा। औकात मारे हो, मेहरारू को रुंगली ना उठायो। हम एक बात तो अगर मैं ऐसी बन गए, हाँ। तो वहीं में लटाए के मूंद देब तुमका हम। तो अगर ऐसे मेह ना बना, हाँ। तो हम तोहरे मुँह में मोद देवे का जाने रहो, समझ में आवा? हमारे मुँह में मोदे का औकात है सारे तोर रे। ए, सारे हमें मरबे रे। हाँ, हमरे मुँह में मोदबे ता। तो हमरे मुँह में मोदबे। तो बांध ले तोरे हिम्मत हो तो। कबर बनेबे सारे। बांध ले अगर तोरे हिम्मत हो तो। खाली तोहरे मेहरारू का जिस तूका ना बोलते, हम तूका बाल दी। मेहरारू के हुआ सारे तोर रे। तहार हमार ना, तहार मेहरारू। हाँ। मेहरारू ना मोहा जाता है। उखा लगे हाँ, चुप रहो, जहिया आई है मारा, वही दिन मारा जाए यही पकड़ के। चप्पल बस मारे। हाँ। अरे तू तो एक हाथ के मनई है, उन्हें तू ना बोला करो। रहाई दियो, तो तई में बताई के कोयला के खान लेके घूमत ही। वो औकात तो उंगलियां तेज कह दियो। हाँ, हम गलती से तो उनका छुए नहीं जाबा। कोई नहीं करे औकात हो तो। हम काहे छुए दे, छुए हम पटक के मर जाओ तो हैं। हाँ, तो चाहत कि इनका मार दे, बस हमें उम्र कैद का सजा कर। नहीं, ऐसे, ऐसे, ऐसे टच कर देते हिम्मत हो तो। हाँ, तो कह दे। मार, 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 मार सारे का हरामी का। बस सारे पर झपड़े मार, खेत रह जा, नहीं, फोड़ दे, फोड़ा बना सारे। तू सारे के खेत का करबो हमार? झाड़ उखाड़ ले, बेटा, उखाड़, उखाड़। तो हमार उखाड़ के सारे है। अब तू बताए थे, रुक जा। नहीं, पाला रहा था तो नहीं। बड़ा आए है, वो हरामी सारे। छोटा बेईमान। अरे, यहीं बैठ के ताका की है। बांधा जैसे खेत कोई देखे, जैसे बताए। हाँ, हाँ, लेटा मुंह मुत मारी सारन के अघाए जाए। बहुत हरामी है दिल लगनी हूँ, बहुत पक्का हरामी है साला। प्रधान का बुलाई ली, मामला दिखाई दी, नाहीं फिर जाई आगे। प्रधान का बुलाओ। हाँ। वनही यही नपवा दी है। हेलो, जयराम प्रधान, कहाँ भाई? ते मेरे घर चला आओ तो। ठीक है, आओ। आवत हैं प्रधान। कहीं नहीं आवे के? हाँ। तब सही है। का बे, बताओ। जयराम। जयराम, जयराम। हाँ? खड़े बैठ जा, खड़े बैठ जा। यस है कि हमरे भइवा कितना हरामी है सार, जनते हो तू। हाँ, वो तो है हरामी। अब गोहूँ बोवे के टेम दुनिया बोवत है। हाँ, बोवत तो है। अब हमार परा है। हाँ। जोताए लिया नहीं खेत, तो ही खती परपंच के हरा साला। हाँ। कहत है नापो हमार। हाँ। एक ठूर चौदह एक पाल बलाई नहा, उहे बलाइस रहा। के बोला रहा? वो बोलाइस रहा? हाँ। सर? अब वो नाप के मेढ़िया कुल हमरे में कह दिहिस। तो तू हमें काहे नहीं बता रहा? आखिर नाप जोख के मामला रहा। मौका हमें देबे नहीं किहिस हो। हाँ। तत्काल बलाई के। हाँ। अब हम देखे तो हम हो गए खेतवा में यहाँ। वही मारो पीट हो गए। हाँ। तो होका चल के होकसे सारे तो हम बोलब नहीं। हाँ। होसे कही के, हाँ। और होका नपवाई के और कंप्लीट कराई दियो। वो पिछड़ा जाता है प्रधान। ठीक है। हाँ। तो का करवाई दी? हाँ, बिल्कुल। तो लेखपाल का बुला ली तो करवाई दी थे। अब वही लेखपाल का ना बुलायो। अरे हम रहा यार वही मौके पर ही। अरे बहुत बवाली लेखपाल है भाई। अरे ओका रहा जो हम है नहीं। घूम घूम मेहरारू ताकत है। अरे हमरे रात में ताक लिए तोहरे मेहरारू का। हाँ, तब बुलाई लो, तोहार जिम्मेदारी है। हाँ। हाँ। ठीक है, तो हम जाए थे, कल उन्हें बुलाए, हम नपवा दी थे, ठीक है? हाँ। एकदम बेफिक्र रहो। बिल्कुल ठीक है, जाओ। ठीक है। ये खत्ते बुलाए ना। ठीक है तब। लाओ, लेखपाल के लगा फोनवा लगा के जनाई दी, हम एका नपवाए दिए। हेलो। हेलो। हाँ, हम जोखन प्रधान बोले थे कटवा से। अच्छा, अच्छा प्रधान जी, और बतावा जे का हाल है? बढ़िया है। तो हमरे गांव के एक ठो मामला रहा। हाँ, हाँ, हाँ। वह एक ठो खेत नापे के रहा, तो चला हो तो देख लिया तो। केकर खेत नापे का? अरे इनके बिगाड़ू का है। अरे भाई सारे बहुत हरामी है बिगाड़ू, साला बेईमान है यार। तुम्हें कैसे पता है? अरे भाई हम खुद आज नाप के आए हैं। अच्छा। खुद बेईमानी की अपने भाई में यहाँ। हाँ, हाँ। वैसे तो निकले का दुई लट्ठा निकलत है, लेकिन हम कहने कि चलो एक हाथ पर सहमत हो जाओ तो नहीं सहमत हो, तो ओकर एक ठो मेहरारू ही छिनरी जैसे एकदम लागत। हाँ, हाँ। तब का करे के चाहिए? तब करे का हो, बुलाओ तो आई नाप दी, लेकिन जैसे तुहूँ का पैसा कौड़ी देवाई दी। तो के देवा दी, हो जाई? अरे हम देवाए दी ना ब्लड प्रेशर से, उनके भाई नाम है। हाँ, हाँ, ब्लड प्रेशर। तो उनसे तुहूँ का खर्चा बर्चा देवाए दियो, जैसे कही वैसे बैठवाए दियो ना। चलो ठीक है, तब आओ, और का। ठीक, ठीक, ठीक। ठीक है। साला अब तक हमरो गोहूँ बोए जात, बिगड़ुओ बोए जात, लेकिन ई सार इतना परपंच करे, इतना परपंच की का बताई यार, ना अपना खाई ना दूसरे खाई दी। का बड़बड़ात ही रे? अब तार का मतलब, खेतों खड़े तब चुप रही यार। जब देखो तब हरामी बर बर बर। तू हरामजादा, तू ना बोले ना तो थपला खाई दे। फोड़ दे बुमरावा, आज खोपड़ी सनके है, तोड़ दे दतवा तोहार हम मार के। तो आज हम हूँ तोहार तोड़ दे दतवा। चौथ भाई, दस अरे हम प्रधान का बलायन है और लेखपाल का बलायन है। हाँ? आवत है फिर से, अब की हम बलायन है और नप जाई, तब कौनो परपंच की हो, हमरे खेते में चोते हो, होते रहो सारे। और वहाँ हाँ, तो सारे हमरे खेते में ना आए। हम का करें तोरे खेते में जाब? ये तू का कहती बताओ? वहाँ ज्यादा अकिल ना लगाओ अब की आई। तू ज्यादा अकिल ना लगाओ, समझ में? सारा परपंच जो हुआ था ना, तू ही करवावत बाटी। हरमिया हम ना कुछ करी थे। तो हरमिनिया तो ही करवावत बाटी। ए! जैसे बोले। मैं सारे हरमिनिया कहबे रहे हो का? तो हम हरमिया कहिए रे। हाँ, सारे तो हरामी ही। तो वो हरामी भी। अब तू फोड़ जा। पाई जब हाँ। तू अब खेत रह जा, मार ले, तू मरी जाबो। 2000 रुपया देके कुलिन क्या फंसाया और कहा तो कि इन्हें और दूबर पाई। ई सार पैसा देके फंसावत है हम्मे। इतना सरियारी मेहरारू हमार हरामिन कही है सारी है। सरियारी खोजे तो तोहरे पौती भुजंगो पे यहाँ। अरे सारे, अब सही से ए! हाँ, मार हो जाए कम होए। काहे झगड़ा? साहब, इनका सार का मर्डर कर देबो। हाँ, चुप हो। का बात हमरे मेहरारू सामने सार हमें करिया करिया। अब सार तू का तेल का सार कर देबो हम। चुप रहो। अधिकारी के सामने तोहरे सबके शर्म नहीं लागत है, ये अधिकारी ही खड़ा है। तो साहब, अब की अगर ये मरी है तो इनका सीधा स्वर्गवास होई सार के बस। हाँ, अरे कान खोल सुन लो प्रधान साहब, अगर हमरे मेहरारू को ताके तू, तो आँखें हम निकाल लेब दोनों तोहार। तो लात के साथ तुम लेके आओ था। चुप रहो। चुप रहो तनिक भर। अब है लड़के न माने घरे छोड़ दी प्रधान, कोई आवे देखे तब का करी? नहीं, ये लड़को। चुप रहो। हम बताई तो का, सुनो पहले। हाँ, बताओ। जैसे वो कहते स्वर्गवास होई, स्वर्गवास हो जाई तो भाई, आवे पर खाना खाए वाला कि ना हो? हम तो फुल नेवता देबे साहब। अच्छा, ठीक है, तब तब फिट है, लड़ो, लड़ो। सारे नहीं कर। क्या स्वर्गवास है? तहार आओ, सब हटाओ। तहार अरे, हमरे मौजा को वोट कम हो जाए यार, एक तो तू काहे मरा जाती रे? अरे प्रधान जी, कौनो बात हमरो तो माना करो। अरे वही खातिर प्रधान जी, हमार बात सुनो पहले। का भाई, बताओ। नापे के है ना? हाँ। उचित। हाँ, उचित नाप के क्लियर करो। प्रधान जी है, विश्वास है इनके ऊपर कि नाहीं? हमें विश्वास है। हाँ। अगर सुतारे नाप्यो, हाँ, तब तो मानब। अरे यार, हमें ना, प्रधान जी उनके ऊपर विश्वास है कि ना? प्रधान के ऊपर है विश्वास। तो ठीक है, विश्वास है भाई, तो नाप दी थे, दुनिया के झंझट खतम हो जाए। नापो तब ओका। अब पहली बात तो ई रहत है कि मर्दे के बीच में यहाँ मेहरारू ना लावा जात, पता नहीं मर्द सारे बियाह भय है, कुंवारा है कि रणुआ है कि साँड़ है, सारे देख के मन भिटकत है भाई। तोहरे घतन कुल छिनरा नाई है, ठीक बाटे? अरे भाग के आए रे, छिनरी तो तू रही हू। भाग के अब ना। एक बार बस मामला है जवन तू देखो, भागे बिगड़े वाला मामला ना देखो। लड़ाई ना, कल आओ क्लियर कचर कचर काटत ही भाई। अरे प्रधान जी, लेखपाल प्रधान जी जनते हैं इनका मामला, बताए ना भाग के लेके आए। अच्छा चुप रहो यार। ये बहुत जानत है। अरे तू चलो। चमचवा सारे। अरे वो महाकुल मा सब हमरे सपोर्ट तो रहा यार। चुप रहो। नापी। तब साहब फिर ये लेके आए हो तू? तब का करी, जरीबिया टूट गया प्रधान। जरीबिया टूट गया तब का सुनो, करी? जरीब टूटे कहानी बताई थे। ऐसे सारे दुई मिला हरामी रहे। तू दलिद्दर लेखपाल हो। हाँ, तब का? एक ठो जरीब नहीं खरीद तो। साले सरकार देत है। तो सरकार से कहो कि दिए? अगर तो किहाँ हन। डाले हैं, एप्लीकेशन डाले हैं ओकर खत्ती। ऐसे सारे परपंची आ रहे, नापत नापत, यतरा नापेन, यतरा नापेन कि जरीब टूट गए, लेकिन आज तक सारे इनके फैसला नहीं भा, प्रधान जी गवाही। तो ना दिया था, सारे सारे करत है, सारे मुँह पर। इनका यार चौदह लेखपाल जी है, तो नपवाए कहिया, ओहे कह पई। चौदह तो है। भाई, अब कचर कचर करी तो मामला नहीं बैठी यार। अरे साहब, ई चाहत है कि ना बैठा है? ई सार जहाँ जाए, जहाँ एका लेके साथे घूमी। या का कौआइन घटी चू चू करे जो अपना। बोली हमारे मेहरारू, हम जाहिल हन, पढ़े लिखे हाँ, हाँ, ठीक है, बोली। नापाई देबो कि नहीं? पढ़े ही है। कई पास है साहब? तू कई तक पढ़े हो? अरे हम पढ़े, कौन लेखपाल हन तो समझो पढ़े हन तब तो। कहाँ तक पढ़े, बताओ? कहाँ तक पढ़े? हाँ, कई तक पढ़े होइबो? कई तक? हाँ। हो, का लड़चट्टा मने मुँहे लागत हो? 18-19 तक पढ़े, ऊपर है नहीं। ई कौन पढ़ाई हो साहब? 18-19 तक कौन पढ़ाई? 18-19 तक नहीं पढ़े, ये नहीं। आओ यार। जानते हो तब तो। सुनो, अब चुप रहो, सब परपंच हटाओ। फाइनल कह दिया दुनिया का यार। हाँ साहब, आज फाइनल कर दिया, हमार गोहूँ ना बोएगा तो फिर जाने इनके लिए रोज एप्लीकेशन पर थे यार, हम रिपोर्ट लगाई थे। हमार गोहूँ तो डेहरी में काट के धया है ना। तू तो सार चार पाँच जगह बटैया बोए बाटे, ओकर ना बात करो। सुनो। बटैया बोए हन, वह तो तोहर गाल प्रधान जी, बात सुनो। बताओ। वही दिन आए ना नापे ना। उ नाप जो गए रहा। हाँ। तो यह कहना कि यही पेड़वा से हाँ, हाँ। बांध लियो। तब ये नाई माने। अब आगे का जैसे कहो तो फिर से नाप दी, और नहीं तो इनके दादा जब रहे तो ये पेड़वा लगाई गए रहा। अब ये अच्छा, आधवा प्रधान जी के रहा। सही कहा थे। आधवा के रहा। लेकिन एमा नाप दियो। जाओ पहले मने आधवा तो हो यार, उल्टा काम बतवात हो। पहले बतिया सुनबो। हाँ, कहो। अब वो जौन है पेड़वा बही रहा दियो, पहले नाप लियो, देखो कितना कितना हो। सुनो, हम यार, का सही हम मामला बैठाई दी थे। हेलो, पकड़ो तो, पकड़ चमचवा सारे। नहीं, मेरा बात करे का तुमसे। 1 मिनट। हम हो साहब? तू रुको यार, का लबर लबर पिए ले हो यार, आओ। सुनो। हाँ। वही दिन तुमसे कहन। हाँ। कि 5000 तू दिहो। तू 5000 तो फोकट चला गए। तो भाई फोकट चली जाई, उ 10 दे दीस ना तहार भाई हमें। अब तू पैसा में कमजोर परत हो, और वही वजह से ओकर काम होत है। तभी आखिर तू रुपया लिया तो घर से लेबो जमीनिया देबो? यहीं से दिया भाई, लेकिन फायदा तहार कराइब ना, तो हम ई कही थे कि जैसे 10,000 दे दियो। और? हाँ, 10 दे दियो। अब देखो, उन्हें तो मुँह में मूत मारी। अब की फिटे जाही? बिल्कुल फिट जाही। कहा तो उनके में यहाँ पियल दी बुरचो तो दुई लट्ठा। ये भैंसी के रुपया हुए सब लुटाई से जान लियो। बा, तू यार निश्चिंत रहो, जमीन फिर आई, पैसा तो फिर आई जाई। वही कहते दुख ना पड़े आपकी। लाओ। अरे 10 के गड्डी देखात है तो दई दियो एक गड्डी। वो तरत बेसी रहा। चलो, तू फिट रहो। हाँ। हम बोलब नहीं ज्यादा फाजिल बात। कुछ ना, आओ। प्रधान जी, हाँ। बहुत परपंच कैसे करे रहते, इसे इहो करत बाटी। ए, सब हटाओ यार, मामला हल होइ गया यार। अरे, तनी भरे बात रहा, वही कहते सब परपंच प्याला रहा। हम ई कहित है हाँ, हाँ। कि जैसे वही नहीं सार पिए रहा। पिए रहा? हाँ भाई, पिए रहा, पूछो। फिर से नापी? फिर से का सार नब्बो पिए रहे अरे तब। तू नाई नाप पायो रहा वही दिन। हाँ। वही दिन सारी उल्टा सीधा बताई दीस। हम कहाँ पीत है दारू? अब मरतक सारे नहीं कहे। कहाँ सारे पीत? पीत है, पीत है, पीत है। तब तू नशा में रहो। हाँ। गलत नाप गए। अरे भाई, कहाँ दारू पे होकर मोहना के नाप रहा, हमेशा थमे रहा। नहीं, नहीं। वो कुछ दूसर खाए। काहे गलती होई गए? चुम्मा लिए गए रहा, मुँह सूंघ लियो, पिए अरे यार, दारू है, तेरा तो दूरिये से गंधात बाटे। दूरिये से गंधात है बड़ा। वो जोन वहरियन वाला बताई, 13, वो एका सारे को हरियन बतावे के चाहिए 13। यह मतलब। हाँ। ए, भुला गया। अरे साहब, तू पगलाई गया है यार। सही बात बताई थे। तो यहाँ आओ, तुम्हें साहब तो काम है। कहाँ आई? आओ तुम्हें 2 मिनट। कौन काम है, यही बताओ। चला आओ, ये नहीं बताओ। नहीं, तो काहे को मुँह पर कहो। तू सार अभी तक गए हो, ऐसे काहे तब ना हम तो लेखपाल, उ गाँव का हाल चाल पूछा। इच्छा है, कहि ले जो, जाए तो कहि ले दो बात बतवाए ले जो, कौनो कुछ में बकदी ना। हम खेते बारी क ना बतवाए जाइत है, हाँ। पर्सनल बात बतवाए जाइत है। हाँ, जाओ, जाओ। आओ साहब, साहब, ये कौन मेर का उल्टा सीधा बतवाए लगे? इतना हमरे में यहाँ कम रहा हमार जमीन, आज बताओ तो ज्यादा है। बे, तू लड़चट्टा हो, तू पैसा में कमजोर परत हो और कुछ ना है। कमजोर है? तब? तो साहब, हमसे 20,000 और ले लियो। 20? 20 लेने में 25 लेने यार, लेकिन हमार कमवा हुआ चाहिए। 25 दे दियो, अब देखो गांड मार ली थे उनका। लेव साहब, अभी तक गिनत रहे ना, गिन के दे रहे हैं, लियो पूरा रखो, 25 से ज्यादा हुई, लेकिन हमारा काम हो चाहिए पर लेखपाल जान लो कि हमार खोपड़ी सनका, अरे तो शहीद कह देबे हम। चलो। ठीक है? आओ। प्रधान जी, सही से नपवाई दिया जाए। ना, अबकी सही से नाप दियो, वहाँ कोनो नहीं हुई, धोखा नहीं हुई। ए भाई, मामला हल होई के भाई। होई गए? हाँ, फिर मामला हल हो, मैं कुछ रहबे नहीं करब तो बैठी जाई। हाँ। ई साला एका हम यार रख के पछताइत है। ई साला गांजा पियत है। ये वजह से उ जौन पहले बताए ना, उहे सही रहा। तो ये सच में नहीं, तू का करे रखा था साथे? हम मूत मारब तोहरे, हम गांजा कहाँ पीत है? कहा सारे ने 300 न दिया। पियत है। पीत है, पीत। तो सारे इनके साथ मत का करे घूमे थे गांजा। अब नहीं रखब, ये आखिरी है, सारे भगाए देब ना लात मार के। जाए थे तब। ये बताओ हमें लेखपाल। लेखपाल जी, जौन तबकी नाप के बांध ली। हाँ, वही फिट है, वही ये फिट है। कवन में जुड़ता बदल गयो भाई, तो महीने में वो फिट रहा, अभी फिट हो गए। प्रधान जी, बताओ, जब ई गांजा शराब पियत है, साला मिस्टेक कइ दी रहा, हम बेजा कही थे? नहीं, ये सही कहा। नहीं तो दरुइया के पहले दारू के नशा में ना पी रहा, तब सही रहा, अब गांजा के नशा होई के जुड़ता, ये हाँ, कौन है? जब वो पेशाब करे गए तोहर नापे के बाद में, तो इसी गए पेशाब करे, वहीं गांजा मार के चलावा रहा। हम ये देखे मार भाई। देते हैं, चिलमिया बनाई के ना, इसे जेबी में धरे रहा। प्रधान, तू उल्टवासी काहे बतवाए अरे, हम कहाँ उल्टवासी तू ज्यादा ना बोला कर, लबा, लबा। तू ज्यादा ना भाई, मेहरारू नहीं बैठे थे, कचर कचर पिए ले ही। अरे, चप्पल निकाल दे, जूता निकाल, मार दे, एक एक जूता, मार दे। अरे, तो मैं ये बताओ। साहब, फैशन में देखो, उनका जूता पहरा थे, वो बड़ा और का? हाँ। अपने कमाई से पैसा ना कराई थे सारे। नहीं। जान पाइस? दलिद्दर कहूँ का है। दलिद्दर ना कहे हो। लेखपाल तो औकात में रहे हो। हथवा लगाई दो तब तो पता ही चल हाँ, जाए। का कर लेबो? दूरिन रहे हो। अरे मार करा है यार। ये मार करी। हे प्रधान जी, यह सही है। यह सही है। अगर माने खोए तो मानो। प्रधान सुनो। बताओ। तोहरे लोग नापो जोखो अपने गाड़ी में खोस लियो, हम मनबे ना करे, चल। चलिए, हमरे आओ। घरे। हाँ, ऐसा जाओ, लइका आओ। घुसरो, सार घर घुसरो, जाओ। कमन मेर के हैं इसे भाग जाते हो। ये कहीं तो घर घुसना में अरे यार, मौजा मौजा कहानी है, जैसे फिट करो, जैसे सारे कहीं हम मनबे ना ये करब। सारी आदत पाए है प्रधान। अरे जान नाहीं पायो, एक तो दिन भर घर में घुसा रहता है, कोनो मामला हो के कुछ। मेहररुआ टाप ही ना, ये वजह से। हाँ। सार डर के मारे नाहीं घरा छोड़ के आवत है कि कोनो लाइन न मारे लागे। लाइन नहीं तो ये जान है नहीं पायो। चूतिया। हाँ। ये सटिया लेते। बस। बस, अब कुल मन के कुल चला जाए। अरे साहब, कौन बात करत हो? सटिया ले तो बलात्कार में फंसाई दी हम। बलात्कार नहीं, लड़ावा में फंसाई दी। हाँ। एक चक्कर जहाँ हो गया काम। हमें तो बतिया छोड़ो, प्रधान का सटिया और रही एक दिन। आए हो? अरे तो प्रधान वैसे होते हैं, का करबो? अच्छा, तो ये पर बान्ही हम? हाँ, तू बान्हो। तब ठीक है, ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद आप लोग। हम जाइत है, हमार काम भैया होई गए। हाँ, ठीक। बान्हो, कोनो दिक्कत होई तो प्रधान भैया मिल लिहो। ठीक। अब प्रधान जोन हमार तार बात भई रही, हाँ। संझा के बाद हुआँ आयो ठेकी पा, होई जाई। ठीक है साहब। अरे यार, दिमाग खराब हो जात है। अच्छा, अच्छा। पिए के परत है, हमें तो पिए के परत है। ई तो साला और पियत है, तू 300 रुपया दी थे, चल सारी। का बताई दिल लगनी, मामलो नाहीं बैठत है और तमाम रुपया हर हर चला गवा। लेखपाल लोग नहीं जानते कौन मेर बाटे। वो तो बिल्कुल, बिल्कुल हरामी है और प्रधनो वैसे ठहरा। बिगाड़ू। जाए थे मेड़ बान्हे और करकच अपना पेलो, ठीक है? मेड़ बान्हे जाता। अरे गोहूं न बोई तब खाबे का यार? अगर तू मेड़ बान्हे हो, हाँ। तब नाहीं रहबो तू, एक बात जान लिहो। तब आज तू रखबो तो तू नहीं हाँ। रहबो। आज है जे राड़। मने सारे तक काहे मेड़ बान्हे जात है? हाँ, कही देबे रे। इज्जत से बोले, जब से तू आई हो, जब से हमरे घर में जाने रोज महाभारत हो, जब तहार शादी नहीं भई रही इनके, तब ई सार बहुत सुखमा रहा रहा। तब सारे हमार मेहरारू हो, तब मेहरारू कोर ना ताके। बात। तो अखिया फोड़ ली सार आंधर। हाँ, तो हमें नीबर पाके रोज सार सतावत हो। तो जब तू ना लेखपाल के कहा मनबो, ना प्रधान के मनबो, तो बैठी कैसे मनबो? लेखपाल तो हरामी और प्रधान तो हरामी। तो सारे चक्कर हम बलाए ना, तो दोबारा तू का कर बलवाई लियो रा? काहे ना बलवाई ली? तो मामला बैठी कैसे का? तो बैठी, एक मेर बैठी। कौन बैठी? अगर सहमत हो तू, हाँ। तो फुफ्फा का बलाई ली और उनका कहा, आज तक मानत सब चला है, अगर माने कहो तो बलाई उन्हें, हाँ। और ना माने कहो तो जाओ गांड मराओ, और हमार तोहार मर्डर हो जाई कहियो, कल तो तू रहबे कि तो हम रहबे। हाँ, तो एक काम करो, फुफ्फा के बुला लो, तब बनबे मेर। मनबे? लेकिन जल्दी बुलाओ, ई ना कि 10 दिन अरे बाद। सारे मनबे उनके कहवा। तो मनबे काहे ना? आज तक मानत है तो मनबे काहे ना? हाँ, तब ठीक है, रुक जा, बुलाई थे। बुलाओ, हमरे सामने फोन लगाओ। तोहरे सामने लगाई फोन। हाँ, लगाओ। भाग रे, बैठी तो। दिया, फुफ्फा लिखा है? अरे, हम हो जाए तो फुफ्फा ही लिखा। हाँ, नहीं कहो कि दूसरे लगे लगाई। जा रही तो बोल कैसे लिखे हुए ना। हाँ फुफ्फा, जयराम, कहाँ हो? हमरे घरे आवर रहे हो? चलाओ, चलाओ, बहुत बढ़िया, चलाओ, हाली आओ। कहाँ? घरे आवत रही फुफ्फा। घर ही आवत है। हाँ। चलो, अच्छी बात है, आवत है तो जल्दी से काम होई हमरे सबके। हाँ। हाँ, लेकिन ये ना बीच में चिंचन है ना, फुफ्फा कहूँ जान पाए कि परपंच। हाँ, बिगाड़ू भैया। पाए लागी। फुफ्फा पाए लागी। जियो, जियो, जियो। नमस्ते फुफ्फा। नमस्ते। आओ फुफ्फा, बैठो तू। का हाल चाल है? और का हाल चाल बुआ का है? ठीक है सब। बैठ जाओ तुम। गोड़ो मुन के बयार पकड़े रहा, ठीक है? हाँ, ठीक है। अच्छा, अच्छा। और फुफ्फा का हाल? सब बढ़िया भैया। बैठो। फरवा होने के का? अरे, अब उहे तो बतिया बतावे जात रहे। आज 14-15 दिन से हमरे घरे महाभारत होत है। महाभारत? हाँ, खेते करती। नहीं सार अपना गोहूँ बोत है ना, हमें बोत। अब कहा सार, कहा थे सारे? अरे झगड़ा ना करो, बतिया पहले सुने दियो। तो फुफ्फा का कौन मेरे का हमार बैठवाई दियो। बतइबो तो बतिया का भाई? ऐसा हमार खेतवा कम बाटे। हाँ। इनका ज्यादा, ये जब जोतावत है, रतियम सार खेत जोतई है ये, और मैं भरवाई दे। हाँ। तै कुछ लिए बे, ही हमें बताए दे। अरे यार। अगर कुछ चाहे तो दे दिया एक झापड़। पहले बतिया तो सुन। बड़ा हो यार, तू मुंह में मत मार। अरे तो सारे तरीका से बतवा। हमेशा सार सार करे रही है। और तू बहुत प्यार से बोलत हो ना। तो हम तो प्यार से अरे बोलत। हमार तो मान सम्मान रखबो कि चिल्लाबो, झगड़ा करबो तोरे? सुन लियो बतिया, जब बप्पा रहे तब भाई मेहरबान गए रहा। हाँ। हैं? अब उहै मेड़ है, तीन मनई साथों साथ चला जाते हो ऐसे कंगन जोर के। हाँ। और तीन वहीं चला जाओ, तब कहाँ बढ़ घट गई सार? रोज रेल ठाने रहते कि तू हमरे में बढ़ गयो, अरे हमरे में बढ़ गयो। तो साइकिल ना जाए, तीन मनई बात करत हो तू यार। काहे ना साइकिल जाई? अरे सुनबो, उ सागौनो पेड़वा भाई है कि कटवा दियो? हाय पेड़वा। हाय, हाय। पेड़वा है? हाँ। तो पेड़वा से एक बित्ता ऐसी तोहरे लंगिया गिरा रहा हो। हाँ, हाँ, सही है। गिरत रहा। हाँ, तब और का? जौन मेढ़िया। बाटे ना जब, हाँ, हाँ। तो जौन मेढ़िया आए रहा, उसे एक बित्ता तोहरे लंगिया पेड़वा से एते रहा, मेढ़िया, वह सीधा निशाना बनावा के रहा। तो पेड़वा मोटाई गवा ना। तू फुफ्फा से ज्यादा जानत हो। ए, तो पेड़वा के बीचों बीच से एक बित्ता नाप लियो। हाँ, तब तो सही ना है, बीचों बीच से जब नब्बे, हाँ। तो थोड़े गिन के में जाए, थोड़े कमरे में जाए, मान जाओ। हाँ। तब का? ये तो नाप के गवा गया। तो हम कुछ दूसर कहा रहे थे, ऐसे तब वही तो मेढ़िया आवत है, जहाँ तब कहा तू था जहाँ। बतावत रहो, हमरे खेतों में इतना हालत रहा। तोरे खेतों में कहाँ कहना हालत है? अरे मंतर यार, ले, तू या तो ले, लेखपाल वाल बुलाए रहो तो, अरे। अरे लेखपाल बुलाए रहे ना, का बताई फुफ्फा, कुल बहुत नरक होइगा लेखपाल बुलाए। मिटबे हो दोनों भाई तोरे, ये लड़ भिड़ के मर जाबो और कुछ ना हाथे। झूठ बोले, एक चक्कर 10,000 देना, एक चक्कर 25,000 देना। अब बताओ, घर कुरिया बेच डालो तोरे। नहीं बैठा सारे के यहाँ। जाओ हरामी साले, अरे पाँच एक बाजी दिहन, 10 एक बाजी दिहन, 15 महू तो दिहन। अब बताओ, यह रही के तू उनका करे कहीं आपस में दोनों भाई हो और लड़ मिल के मर जाओ तो और दोनों अब 25 कितना दिए? 25 और 10, 35 हम दिहन। 35 और 15 हमार। अब बताओ, 50,000 ले गए। जाओ भैया। सारे के यहाँ। तोरे दोनों मिला, बहुत बड़ा हरामी हो। सबसे बड़ा हरामी है सारा। तो फुफ्फा हो, चलो कुछ करवाई दो, ओकर बाद में तो बाइक पानी दाना पियो। अब हम खेतवा तो हम नहीं जाबे, हाँ। हमें बहुत जल्दी है। अब का करवा दे, फुफ्फा कहूँ जात हो जाए, अब मामला फिट है, जान लियो। हाँ, वही, हाँ। वही पियर से एक बित्ता ऐसे नाप लियो और वही सिधाने रसई रख के और बांध लियो। वह बतिया तो फुफ्फा कहा तो घरी घरी फिट है। हाँ। हाँ, अपने जगह फिट है। अब हम जाइत है। कोनो दिक्कत ना है। जाओ। तार आइन स्टेशन पर नहीं जा रहे हैं, लाओ तो कहीं रास्ते में लाओ, मिली तोहरन से। जाओ, जाओ, जाओ। ठीक है, ठीक है, हाँ। पाए लगी फुफ्फा। पाए लगी हो फुफ्फा। ठीक है, ठीक है। ब्लड प्रेशर सुनो। का हो? फुफ्फा तो गए। हाँ। और 35,000 तू दिहो नाजायज। हाँ, वो तो चला गवा। और 15 हम दिहन नाजायज। हाँ। फोकट गवा। गवा। तो होका असूली। आपका गवा पैसा वापस आई? अरे, हमरे पास बहुत खोपड़ी है, बहुत दिमाग रखित है हम। तो मिल जात तो अच्छा ही रहा यार, उतना पैसा हम जोरे बटुए धरे, सब साल नाश होई गवा। सहमत हो? सहमत हम। लगा लो फोनवा, बुलाओ। नेकपलो क बलाई ली चुपचाप। हाँ। कह दी आओ, हाँ। हमार मामला ना, वो है फिर से नाप दे बाबू। अरे भैया। और 50,000 दिया बाप की। हाँ। भागा चलाई लालची हा है। और हाँ। बांध के सारे का। बस, बस। वैसे नहीं दी, वैसे नहीं दी। लगाओ, लगाओ। हेलो। हेलो। नमस्कार। नमस्कार। नेकपाल साहब, बिगाड़ू बोलित है हम। अरे बिगाड़ू जाए लाने, हमरे तोरे सबके मामला हम ना देख पाई। अरे सुनबो बतिया हमार। बताओ। तू आइ के हमार नाप दियो कायदे के, और तुहें हम 50,000 रुपया दिए बपकी, मगर हमरे पक्ष मा नाप दियो। 50,000? हाँ। अच्छा। हाँ, हम वैसे ना रिसिया के भाग गया ना खेतवा में से, हम रुपये की व्यवस्था करे गए ना। नहीं, नहीं, तब तो बहुत बढ़िया काम किए हो यार। हाँ, तो पहले भाई वो आए के नाप दियो, और ना वो 50,000 हमार भैया दे पाई, और ना फिर नपवाए पाई। अरे वो भिखमंगा है साला, 1 रुपया नहीं देते यार। फिर तू आओ जल्दी, तब बताई। ठीक, ठीक, आएंगे ना। आओ। काव कहिन? आवत है। हाँ। बाधी हेर ले बाधी। हाँ। अब बान्हि के सागौने पेड़े में, वही पेड़वा में। उनका सार के तो नंगे करवाए। हाँ, और सोटा एक ठो लिहा चलो, हाँ। दुइ ठो। अरे भौजी, तुहू न डरा, तुहू लतियाए उनका। हाँ। हम जाए थे रसरिया। हाँ, हेर तो। अबहीं आवा नाई हो। औते है, आई, आई, आई। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आज तो पहले सब खड़ा हो, ये काहे खड़ा हो? चली खेतवा में नापा जाए। सुनते हैं तो वो अच्छा तो फर्क रहो। हाँ। वो अब वो का, ये हरामी है, पता हरामी। चुप सारे, हम बताइत है, यहाँ बिगाड़ू भाई। जा बांध लियो। सारू है बेईमान रहा भाई। हाँ। बताइस हमसे बाद मा कि वो तनी भर मिस्टेक होइ गया रहा, वो है साला बेईमान है। खड़िया दो गड़िया। हाँ, गड़िया खड़िया दी थे। अब सुनो, हियाँ आओ। लफड़ा ना करो आपस मा, ठीक है? नहीं साहब, हम न कोई लफड़ा करे, हम तो सुधर गए। अब इन्हें बांध लियो। अब ई का लेके आई हो? ये रसरा हुआ है। तब यार, टेप से नापा जाता है, बाधी से नापे नाहीं माना जाता। यार, लियो यार, ऐसे नापो। अरे साहेब, एकर काम ना है, नापे करती ना लाइन है। अच्छा। ये थोड़ा अपने पर्सनल काम हाँ, थोड़ा एक जन के स्वागत करे के रहा। स्वागत? हाँ। जैसे हमरे दोनों भाई अभी प्लान बना रहे कि सर थोड़ा स्वागत के सिस्टम करा जाए, तो जैसे कोनो अधिकारी उधिकारी आई हैं तो ईमानदारी से काम नहीं, बहुत बढ़िया। हाँ, बहुत बढ़िया। थोड़ा कुल सिस्टम मंगाए हैं घरा। आओ, थोड़ा पानी धानी पी लियो। आओ, हाँ। घरा। चलो। घरा, आओ। पिया जाए तब। आओ। चबिया निकाल लो, चबिया। आओ, आओ। साहब के घरे चबिया ले लियो। हाँ, ले। हाँ। आओ, चलो, आओ। इहो नापे के हो, सागौन केकर हुआ? हाँ, बाबू। नापे का है? ए, बांध तो बता। करो भाई। ई सार मिर्चा घत भागत है। पकड़ो, पकड़ो भैया, पकड़ो। बांधो तो का जा? नहीं तो बुलाए रहा हूँ। हथवा लेके बांधो, हथवा लेके। अरे बर्बाद हो जाबो। चुप रहो बनिया पाल। हथवा, हथवा। फोन लगाओ, फोन लगाओ, फोर्स के लगे। कहाँ लगाई सारे जब हथवा बांध दे। बैठ, मुर्गा बन, मुर्गा कौन बन जाते रे? अरे छोड़बो तो तू बना। हाँ बन। बन मुर्गा। खड़ा हो। लतवा से मारब। और दारू पी के कितना हाँ, और मार। अरे हम सर। हाँ। गांजा पी के सर। हाँ। सर तो ये हाँ। कुछ हुआ नहीं। हाँ। बताओ, सारे तुम दारू पी के हमारे खेत नापिस रहा। हेका मुर्गा बना, रुको भाई। हेका मुर्गा बनाओ, सारे मुर्गा बनाओ। मुर्गा बनाओ, मुर्गा बनाओ। मुर्गा बन। मुर्गा बन। कुकुर तू बोल। बोल ले। और बोल। और। हम कहा ना तो उठे ना। और जैसे उठिए, जैसे तू भौजी मारे। हाँ, हाँ। हेके सारे कहने को उतारो पहले। ले, ले, पूरा अधिकार है। ऐनक लियो। मत गणियन तो मुँह हथवा खोल के देख लियो। हथवा काहे खोले? मार, मार, मार। अरे, मार। बहुत, बहुत, बहुत गलत हो गई हमरे साथ। कितना लिया सारे? कै रुपया लिया दोनों भाई? पैसा दी। क्या पैसा? 35 हमार और 25 भैया के। निकाल पैसा। तो अपने तो कह रहा ले लियो। दिया दे कि नहीं दे? या खोजम चबत जाबो पड़वाई मार। ये तो नहीं दे। अरे ये अनियन ना मारो, कसके मारो। हे दिल लगनी। आपन बम्बई वाला कराटा मार, भना भन, उड़ाओ तो। मार, मार। मारो। मारे, ये बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, ये सारे हमारा पैसा दे। हमारे हम पैसा दे सारे तय। मेहरारू खाते मार नाई खा रहे, तोहरे सब में बेइज्जत करे हो। अरे हाथ से अब तो खायो नाई, जिंदगी में खायो रहा तो मेहरारू खाते मार। भैया, एक मारत में सारी वीडियो बना के वायरल कर दी। हाँ, बना ले। हाँ, करो। बना। ए, ए, भैया, राय दो, राय दो। बनाओ, बनाओ, बनाओ। पैसा दी था, पैसा दी था, पैसा दी था। तू जितना लिया होगा, उतना तो देबे करो। और 50,000 एक्स्ट्रा दी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। एक्स्ट्रा दियो। ए, बगलो मुर्गा बन। सारे। सारे थे मुर्गा। और का उठाओ ये डिग्गी काहे निकाल, ये डिग्गी काहे निकाल? बोल सारे पे। और उठाओ का? ये, अरे, और उठाए। थोड़ी देर बाद हाँ। कब अंडा ए, बाबू, तुम्हारा वीडियो बनाई, तुम्हारा। हाँ। ए, हम पैसा दी थे, हम पैसा। हाँ, आओ, आओ, चलो। आओ। भैया, मत, मार तो नहीं तू। अरे, अरे, हम मार के एक फेंट तो नहीं तक जाए इनका सार का है। तो दी था भाई पैसा। हाँ। एक सलवा लिए दो सारे का। मार, मारो। मार, मार, मार। अरे, बस, बस। अब तू 1 लाख अपने घर से मंगाओ या तो अपने मोबाइल से भेजो। हाँ। तब तू का जाए दिया, अपने तो अभी नंगे करवाए। है का बगलोल देखो, क्या ताकत है सार? का बा साहब, देबो पैसा कि और दे कुछ? दे थे भैया पैसा। हाँ, तो भेजो। मोबाइल, मोबाइल कहाँ कैसे नहीं? हथवा खोलबो तब तो पैसा दिया। हाँ, खोल, खोली तो हम पकड़े रहो ना। जाए ना जी, होने भाई। अरे, कहाँ जाई हैं? इतना मने, चलो, ऐसे तो पीछे लगा। हमसे उड़ का है। हाँ। यक्का लात मारब साले हरामी। लियो भैया, ला। ये 50,000। 50,000 और कब देबो? केतरा? केतरा? 50 हमसे सबसे तो लेबे क्या हो रहा? 50,000 लियो। 50 काहे लेना? 35 और 15। हाँ, तो 50 ही तो भवा, और 50 एक्स्ट्रा दिया अपने लग से ना। 1 लाख। हमें सबका समय केतरा अन्याय ना करो भाई। अन्याय क्यों ना करे? हमारे सबका तो गोहूँ ना, का समय बर्बाद किया। और दोनों भाई के बीच में दुश्मनी जौन पैदा। भागे ना रे मुर्गवा ना, लतवे से मारब, डेढ़ हो जा बुजुर्ग। ताकत है। बैठा रहो। बदल गया सार भाई। ई खुदे हमसे कहा रहा कि भौजी पटइबे। भौजी होके हुए, हाँ। वो पटावे, चाहे कुछ चाहे जौन करे, तुझसे का मतलब है? तुझसे कौन मतलब? 50,000 और देना, बस जुतवा निकाल के मारब अब। हे, मार सारे, ताई इनका मार सारे। हम ना मारब। यह मतलब, अब सही बात भाई। मार का सारे। हे, मार, मार। साहब का हम ना मारब। अरे, साहब का ना मारबो, साहब वाले हो। हम मुँह मारबे का जाने रे। मार सारे, मार हमरे सामने मार। हम बाल दिया, चमचा बाल दिया, तो मार, मार, साहब। निकाली जुतवा। हाँ, मार इस मार। हम बाल के पक्का बताइत है, पक्का एकदम, कसम अगर तू नाहीं मरबा, तो फिर समझ लो तू 50,000 दे के। हाँ। तब 300 लाओ आज वाला। हाँ, ले सारे। दे दियो, दे दियो। ले। अरे 500 देउ, 500 देउ। ले सारे, ले इतना। 500 मार सारे, मार। मार। तो सार दूसरे के जमीन में यहाँ घपला कर दे। हाँ, और जा, और जा सारे, और जा। घपला कर दे। मार सारे। बस। दूसरे के जमीन में। अघानो। अब साहब, फिर कबो नापे क होई तो बलाई। आइबो? हम ना आई। हे, 500 घुमा सारे। दे 500 का वापस दे। जो सार, दे, दे 500 दे। भाई, क्या सार? झूठ जौन बोले। पैसा दे। दे, दे, दे। दे सारे। ये तना अन्याय करबो यार। अन्याय, अन्याय होई। ससुरारी आयो है। अघाने, अघाने। अरे हाँ, हाँ। अब तू एक काम करो साहब ना। अब चलो किचकिलिया निकाल ली था तोहरा। हेलो भैया का धरो तू, हेलो पैसा धरो। उनके कुल का मोबाइल चेक करो, मोबाइल लो। मोबाइल छोड़ लेते जब मोबाइल हम लइबे ना किया ना। तो इनका हाँ, मोबाइल। 50,000 जब लेके आए तो मोबाइल मिली। का है? ए, घड़िया खोल, घड़िया खोल भैया, घड़ी खोल, घड़ी खोल। हेलो, खोलो। अरे, घड़िया गिफ्ट में मिला। अरे, गिफ्ट तो मार दे, पतवा दग जाए जुड़ता है। घड़ी खोल सारी। नहीं, पोता तो ना दगाई, नहीं तो हम काम की नहीं। जाओ साहब, अब जा सकत हो। जा। जा। अब मुस्कुरा तनी भर। हंसत जाओ। ई ना जान पड़े कि मारा गयो है। ए, हे, फिर आई बनाता है। अब तू आपन नपुआओ तो चलाई ना। फिर सार बदतमीजी करत है भैया, देखो। अखिया निकाल लेब हम दोनों जन का है। हे, ऐसे आओ सारे, बगली हो। ऐसी लाइन से चल, हंसत जाओ, हंसो। यही मेरा हंसा जाता है रे। कस के, हाँ। हाँ।